हरे राम हो, सुबेरे से यही दिन बीति गए। एक मोय पैसो के लालच बा, एक मोय जियरो के लालच बा। अब्बे चला जाब घरो तो मलिकवा सार आए देखे, कहे आ ना रहन का हजरियो न भरे। लावा जब आए यही समसोझ कइन दी। जय राम विरागी भैया। जय राम, जय राम। का करत है यार? देखत है, पाती होती सोच करत है, हम तो कहे आज तय ना आइबे। अच्छा, पी लिया, इके बताया ना है ना? देखा सार, आइ के जले पे नमक छिड़के, पाव कही, अब्बे मारो सारे जवन झापड़ नाच गिर जाबे। का गिर जाबे? वही रहे, इके बुला ना पाया इके। उ आइन ना बाबा हिंता। अबहिन ओकर देखा का आई कि ना आए। मलिकवा ना आए बा? नाही। अरे सार, दिना भर खटाए का? खटावे के बात है छोड़ा। हाँ। वो अक्को एतनो ना खर्चा करे चाहत, इतना कंजूस बा। और का? अरे भैया चल ठीक बा, अब्बे मलिकवा आ गए सार। हाँ। इकट्ठे है ना, एक पैसा न दे, एक पैसा। जे आपन सारे काम कर। जा भाई। हमरे लेकिन बलाइ लिया जब आए दरुइया लइके। हाँ, बलाइ ले, बलाइ ले, जी, जी, अच्छा जी। हाँ। इतना पियर पियर पाती होई बा, अब्बे आए सार का चंचा नाबो करी। ले, इहिन सरवा चैन फैन उतरत का? बतावा सारे के रेंजर साइकिल कहिए सब रेंजर ले ले रेंजर। का बताई, यहू में चैन वैन उतरै लिया। एक तो जवन कोलिया फलिया में की आवत ही, हमार तो जान ला एकदम दुपुर दुपुर करे लाग, डेराते रही कौनो सरवा चार झापड़ मार के 10,000 रुपये ले रहे, सरवा मार के लाइन ले। लेकिन तो भोलेनाथ कृपा जनो सही सलामत चला आए। अरे चली देखी सारेन का कमो धमो पा हन कौनो किनिया कुल पैसे पैसे चाहते। 200 रुपया में खरीद ना ले है, एक जान लिया। 200 रुपया में सारे ई कुल भगवावत है। हगा, लेड़ा, ई कुल 200 रुपया में होत है क्या? अरे नहीं का 1000 रुपया लेबे काम करे है एको पैसे के? का ना करे, देख ले, का करना है, हैं? ओत्ते ओत्ते लेड़ हगे है, हम ओका हगे साफ ना पैसे कर दे, साफ ना कर दे। अरे हमरे आस कैसे ऊपर चढ़त है रे? अरे मालिक, मारो ना, मारो ना, मारो ना। भाग, तो कै दिन काम करे है, ते पैसे सोध ले हले, अरे मालिक, भाग। मालिक, अरे नौकरी से ना निकारा मालिक, मालिक ना निकारा। देखे, कला सारे कलम नंबर 1 है। अरे मालिक। हिसाब से रहे। हाँ। अच्छा चल ठीक बाटे, आज बाद से हमरे आज पहले साफ सुथरा रह के पैसे तो ठीक बा मालिक। कितना पैसे बाकी बे? 4-5 करोड़ होए। अरे मालिक। कहाँ गए? क्या है? 4-5 करोड़? और का? ठीक बा, हवेली पर आइए। ठीक बा मालिक। हवेली पर। हवेलिया का धरा बा मालिक? आए तब बताइब, आइए समय से। ठीक बा मालिक। चलिए इनका देखिए, 4-5 करोड़ हम तो देखे नहीं, मुकेश अंबानी बेटवा है बस। अब तो हम जात ही हवेली पे, अब जितना उकहे काम करे है ना, अब तो कुल निकाल लेबे, चाहे दिहे चाहे ना निकाल ले थलिया माई से। अरे मालिक, अउते ना है, हमरे झारी पकड़ ले बा। इतना पादत पादत हमार पिछवाड़ा उछवाड़ा कुल गायब होइ बा। अब मिले ना, अब हम जियब ना। मालिक कहाँ से आ जाते हैं, लागत बा आज हमरे दिन का आखिरी दिन है। लागत बा आज केहू से भेंट न होए, न मालिके से होए, न केहू से होए। हाँ। कहाँ सरवा बा, ये देखात ना, भुजई कुल पतिया एकदम पियर की उयर की देखत ही लटकी बा। कहाँ ई हेरान बा बिरुगिया, का ना के पियर की पतिया से कैसे ना तोड़े छोड़े, कहाँ रे बिरुगिया? मालिक, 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 मालिक। मालिक, हमरे पतझरी पकड़ ले बा। बहुत जोर से? हाँ, पादत पादत एकदम पिछवाड़ा गायब होइ बा, मिले ना, हम जियब ना। हमार हिसाब कइ दे तुरंत, हम चली। कैसन हिसाब, हिसाब करे, कवन हिसाब? अट्ठसिये चाही ने, 888 मारे है और नौटंकी फाने है कि हमरे पेट झरी पकड़े बा। कौन हिसाब? पदझरी पकड़े, पदझरी। हमार काम होए से मतलब, हम पैसे जब काम होए, चाहे मरा चाहे जी, तबे हम पैसे अरे सारे, कैसा हमार हिसाब ना करबे? मालिक, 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 मालिक। कैसे नहीं, आई कुल पतियो ती काहे तोका पियरकी कहे पाती तोड़े की तोड़े? हम तूड़े रहे। ई तोड़े, तूड़े रहे। बिहान के का अइहें देखवार, खरीदवार अइहें, पियर पाती देखिहें का भाव पाई, का बेचब? हम बेचे रहे। हमार कहा थी पैसा हिसाब कर दिया। हम जितना पाती पियरकी समकिया, तोका कहे रे समकिया, एकर हम बिजनेस करी थे, एकर हम बेची पियरकी पाती। केथक पेड़ तोका मालूम बा? कै रुपये पाती है कि एक? मुकेश अंबानी हो गए, साफ कर लिया। मुकेश अंबानी हो गया हम जैसे। चला साफ करा। घाम में साफ करबे तब पता लागे। अरे गरमा जिन देखा, केतना पैसे बाकी गरमा जिन देखा। रात तोहरे सोन हम ना रहबे, कैसे हमार काम होई? हमार 50,000 बा। हमार दे दिया बा। 50,000 ज्यादा ना। अच्छा। 50,000। हम तो पूरे जिंदगी में इतने दिन से बेच डारी पाती, हम 50,000 सारे का इकट्ठा पैबे न करी, तू नहीं 50,000 ओकर होइए, ओकर तो महीनों में दे करते होते, कैसे 50,000 बटुरा? तो महीनों में देबे ना करता, बटोर बटोर धरा करबे गोल्लक में। तू का, हमरे काम में नहीं आए, तू भागा। हम कहीं पाइप कर। मालिक, मालिक, मालिक। रे, 50,000 में दे पे। अरे, ई काली काली नोट लिए है तो। हाँ, पैसे ले और जा, सही 50,000 हमार पूरा चाहिए, पूरा। तू सही दवाई उवाई कराई ले और फिर आया, ठीक है? हाँ। हेला। हाँ, हाँ। एक ले जाके दुई खुराक दवाई ले लिए। हाँ। 20 रुपये में। हाँ, हाँ। 20 रुपये दे देती, कितना तोहार बचत हुआ? अब 480 मतलब, बचत बा। हाँ, मतलब 4000। 20 रुपये कट गए, अब मतलब 4800। हाँ, चल ठीक है। चल, पैसा लेंगे सारी। लेड़ी ऐसा सैन सारे अंडा अंडा भरे के।